और बताओ बहिनी, जियरा क हाल चाल? बड़े दिन बाद आई है तू हमरे यहाँ। का बताई जिज्जी, जनबे करलू हमन के हाल, दुनिया भर के काम काज रहला, टाइम मिलबे नहीं करला, करी तो करी का। अरे दादा, कामे के हाल ना कहो, काम करा करो दुनिया भर ना हो वाला है। लेकिन इतना काम में लीन नहीं हो जाए चाहिए कि अपन जिंदगी भूल जाए कि हाँ हम के हुई। चलिए यार, चाहे तनी बार हाल चाल ले लेते हैं सबसे। हाँ जिज्जी, बतिया तो सही है, पर कमवा काज करम नहीं निक लागल है। अच्छा दीदी, ई बताओ, बिहान परसों 2 दिन जन्माष्टमी हुए, तो मने आज भूखा रह जाए कि बिहान रह जाए? अब बहिनी का बताई, हम पंडिते वंडितन के बात नहीं मानी थे। अब जन्माष्टमी 2 दिन थोड़ी ना रहले, एक दिन रहले। हम तो वो परसुइये वाला रहा 7 तारीखिया के। जिज्जी, ये बतिया हमहू सोचत रहे, लेकिन हमरे नैहरवा वाले कहत हैं कि छवे के हुए। अब कहा कहा बताई तुमसे। अब ऐसन है कि हमें देखो निराजल भूखा रह के रहल है, और हम केहू बात सुन के तो रह नहीं पाए। अब चलो 6 के भूखा रहो, 7 तक पारन वारन करो, तब तक तुम्हार हालत खराब हो जाई पियासे। बतिया तोहार एकदम ठीक है जिज्जी, हम लोग तो निराजले रहे के बा। वैसे ई बतावे, ई ललकी कहाँ बा, देखात नहीं बाटे। पता नहीं कौन लड़िया ढकेला, तो दिन में देखाए उखाए नहीं करत। लियो, दोनों जने के हेरते हैं, दोनों जने इकट्ठे मिल गई। अरे बहिनी ललका, बड़े लंबी उम्र है तोहार, अभी हम तुही की यादें करत रहे, तुरंते आई गई। जिज्जी रहे दियो, हम तुहे ना तब इन्हें छेड़ी तो बाटे, कहाँ ही, कहाँ ही, अब आया है दोनों जनी यहाँ बैठी हो बिना हमें बुलाए। अच्छा वो कुल तो ठीक है, पर तू लाए का आया हो? तब्बे हम कही कि ललका बिना काम के काहे देखाई, कुछ कमवे हुए तब्बे तू आई नहीं। अरे नाही जिज्जी, काम हम नाही है, तोरे सब कत्ती कुछ लेके आ हन। अब बढ़िया बा तू यहीं मिल गई, नहीं तो तोरे घर लेके जाए नहीं पाई। बहिनी, यस कौन चीज लाए कि तुम मेरे घर लेके नहीं जा सकती हो? रुक जा, रुक जा, आस्ते ले बताई थे। ई देखो दोनों जनी हम तोरे सब कत्ती का लाहन, भूखा रहे थे ना बिहान, ई कत्ती हम तोरे सब कत्ती मोमोज लाहन। अरे हमार ललका, तू हमरे कत्ती इतना बढ़िया चीज लाहू, हमार जियरा तो एकदम गदगद होई गयो। और का जिज्जी, हम जाए तो बुढ़िया इतनी खड़ूस ही, कुछ बहरोस मंगा तो देत नहीं हाट बाट बाजारे से। एक हत्ती हम सोचें कि चलिए अपनी जिज्जी खत्ती ले आई, जोने में बिहान भूखा रहा तो उन्हें कोनो चीज के वो ना लागे। हाँ हो जिज्जी, ये मोमोज चटनिया खाए बदे तो मन एकदम खुश हो जाला। और का, ई मारे तो हम ही लेके आए हन, पहले सोचन कुछ और ले, लेकिन फिर कहेन कि हमरे बड़की जिज्जी के मोमोज बहुत पसंद है, ई खत्ती मोमोज लेके जाब। और चटनिया बहुत ज्यादा पैक कराए हैं जिज्जी, कोनो टेंशन ना लियो, भर पेट जैसे मन के वैसे खा लियो। बहिनी ललका, तू बड़ा नीक काम किए हो, हमार जियरा खुश कर दियो। एक बात बताओ ललका, तू खाली जिज्जी खत्ती लेके आयो, हमें खत्ती ना लायो? अरे नाही दखिनाही हो, तीन प्लेट लाहन, अगर एक ठो जिज्जी दे दी तो तोरे घर दे दे, पर जब दोनों जनी ही मिल गए तो ही खा लियो। अरे मैं हमार तोहार का तीनों जनी मिल बांट के खा लेगी, मने हमारे तोहार करे के लायक रह गई तोरे दुई जनी। नाही जिज्जी, हम ऐसे पूछत रहेन। आइए जिज्जी, फिजूल के बात छोड़ो, जल्दी जल्दी खा लेना, तो कहूँ तोहार बुढ़िया आई गई ना, तो हमरे दुई जनी तो छोड़ी नहीं, तुम्हें जो सुनाई तुम सुनाई करी। हाँ हो बहिनी, कान खा के वो मिल गई डाइन, बूढ़ हुए कि दुश्मन हुए। अब बताओ भैया बहिनी लोग, मने केहू दिन के घरे खाना खाए खाए के केहू मन नहीं हुआ ले, मने केहू बहरे के तनी चटपटा खाए के मन नहीं कहा ले, तो कुछ खाए कह दे तो कहीं घरे बनाए लियो और बनावे खातिर सामानो नहीं मंगाइए। तो बताओ भैया बहिनी लोग, केहू मन कैसे मानी? अरे जिज्जी, भैया बहिनी लोग के का बताओ थी, इन्हों सबके तो पता हुई, इन्हों सब बहरे खात हुई है। अब का हमरे खान गाँव में थोड़ी ना हुई है, और गाँव में हुई है तो का जात नहीं है चौराहे ओराहे। और का बहिनी, हमरे खान जिंदगी केहू ना रहे, भैया बहिनी लोग हमेशा खुश रहे। अरे ये जिज्जी, कुल छोड़ो, जल्दी जल्दी चलो, मुँह चलाओ, जल्दी जल्दी खत्म कर जाए, तो गरम गरम में कुल ठंडा हो जाई। हाय, ई मोमोज और चटनिया, ये करे खान तो पूरे दुनिया में कोनो चीज नहीं हो सकत, बहुत मस्त लागल है। अरे मोरी मैया जिज्जी, एक ठो खात बड़े हमार हाथ खराब हो गयो हो, ई बहुत तीत बाटे। देख ले दखिनहिया, जौन कहे तौन कहे, हमरे मोमोज से कुछ ना कहे। ते पहली बार खाते का, जौन तो कहते तीत लागत है। अरे जिज्जी, ना जानते हो दखिनही के बवासीर होई गया पिछले महीना, यही सब तीन ज्यादा तीत तो इनके और हो जाई। अरे भतार काटी, पहले नहीं बता पा रहे, पाँच हाथ के जीप के कुल में कूदिए, तो बोले ट्रॉ मिला ना कर तीखा खाए के, तुम इतना तीखा हुल लियो। अरे जीजी, हम तो जाने टमाटरवा वाली मीठी चटनिया हुई, इतना तीत बा हम नहीं सोचे रहे। अरे जीजी, पानी दे दियो, पानी दे दियो। ये बोलने के लायक नहीं बैठे, पानी दे दियो, पानी दे दियो करती हूँ। सुखे सुखे खा ले, तनी कम तीतवा लागी। बाप रे, हमरे बस की बात नहीं, हम नहीं खा पाए जीजी, हम नहीं खा पाए। हाँ, ठीक है, जबरदस्ती ठीक जरूरी नहीं बाटे, हम ललके हैं, हमरे खाई लिए और खाली सुखे सुखे खाई लिए, जरूरी नहीं चटनिया बोरे के, चटनिया तोरे बस की बात नहीं है, तोरे तन तुम नहीं है कि तुम चटनिया खा पाओ। खाए एकदम में नहीं है तो मैं चटनी की बुराई करती हूँ। अरे जीजी, कितना स्लो स्लो खाती हो, जल्दी जल्दी खाती हो। खाई तो हो, खाई तो, इधर नल के नहीं आवा, नौटंकी आई है बीच में। रहे दो जिज्जी, मने हमें एक चीज नहीं पता तो हमार इतना मजाक उड़ावत हो। ई ना भूलो कि तोरे सबके स्क्रीन मोबाइल चलावे नहीं आवत रहा, हमें कुल सिखाए दे रहे, हमें कुल चीज बताए दिए हमें। और आज हमें नहीं पता चला कि चटनिया तीत है कि नहीं, तो तोरे सब हमार इतना मजाक उड़ावत हो। तू तो बता जिज्जी कि हमें बवासीर है, हम तीखा ज्यादा नहीं खा पाए। तब्बो एक बारी पहले तू खाए रही, लेकिन नहीं बताई कि हमें तीत लागी। अरे ये बहिनी दखिनहा, तू तनी तनी बतिया गुस्सा हो जाले भली बे। हमार कहे मतलब वही नहीं रहन, तोहरे भलाई खातिर खात रहे ना। अब तू इतना तीत खा ले, तू खुद तबीयत खराब हो जात तब, मने तब का होत बताओ, का कहती घर वाले से कि हम का खाने कैसे खराब हो गए। ई खातिर तनी डांट बोल देना, तुसे बड़ी हुई इतना तू कह सकीले। हाँ हो दखिनहा, हमें कोनो बुरा माने वाली बात थोड़ी है, तू गुस्सा गई। रहे दो, रहे दो, तू एक साइड लेबू, हमें कुछ नहीं बोले, हम जाके अपने घरे जाओ। ये जिज्जी, ये तो गुस्सा गई हो। कोनो बात नहीं, चल मोमोज खाई के बनाए आवल जाई।